नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आवा बिताइला दुपहरिया बिताइला, यही झुलनी के छैया गोरी हम जिनगिया बिताई दियब हो। अरे 4 महीना गोरी गर्मी क दिनवा, गर्मी क दिनवा हो चुवई पसीनावा, चुवै न दियब पसीनवा गोरी हम बेनिया डोलाई दियब हो। अरे कहो मनई, मने ना तोहरे लाज ना शरम ना हया हो। देखो कैसे तोहार हिम्मत भय, जौन गाना हम गाना का छोड़ के आधा गावे क। का भय रे ललकनी, का भय रे? अरे हमारे जीजी आइ गई हियाँ, अब बताई कौन बात होइ गए? अरे हमारे जीजी, हम गावत जात रहन कि यही झुलनी के छैया बलमा दुपहरिया बिताइला हो। बस ई मेहरवा ही बैठा टमाटर बेचत है। अरे जीजी, हथवा छोड़ हमार, मने गनवा छोड़ हथवा कहित है। गाय देस, कहत है, आवा रानी बेनिया डोलाई दी हो। ओहो मनई, मने मूड़े में बार नाई, पेटे म आँत नाई, और तू अकेल मेहरारू देख के गाना गावत हो? अच्छा, ई बताओ कि हम तो मर्द होई, चाहे जहाँ ठाढ़े ठाढ़े मूत ली। अरे हमारे जीजी सुनियो, जबानी सुनो इनकर। अरे तोहार मुँह कर हम निपटित है। लइ लिया पाकल पाकल टमाटर, चाहे मीज के चटनी बनाओ, चाहे सलाद। 2 रुपया किलो, 2 रुपया किलो, 2 रुपया किलो। अब्बे उहे टमाटरवा उठा, कोई टमाटरवा से दे मारब तुहे, फूट जाई, एक्को ना बेच पइबो तू। हाँ, पहिले जौन पूछ गए ओकर जवाब दियो। जवाब दिहन बहुत खर्रा और सही और साफ, सुने होबू, बहिर नाई हू। तू मने मेहरारू होइके गावत चलत हू मटकत, तो हम मर्द होई एक टोक गाइन दिहन तो का भय? ओकरे अगों टोकवा हम्मे आवत रहा, हमारी फेवरेट गाना रहा तो हमरे मुँह से निकल गए। गाना वाना गाए मुँह से निकरब तो नाय कोनो दोष हुए। ओकरे बदला मा 10-10 टमाटर दियो हम्मे हमरे जीजी, ना अब गोहार लगाइब। हाँ, और जे केहू गोहारी आया ठाड़ होइहैं सबसे कहब कि हमरे ललकनी ऐसे गावत जात रही तो ये कहत, आवा रानी बैठा बेनिया डोलाई दी हो। अकेल मेहरारू देख के छेड़त हँ। हाय रे बपई, एतना गन्हमाई देबू तोहरे लोग हम्मे। अरे हमार उठा ले जाओ पूरा टमटरवा। बहुत नीक हो मनई, धइ लिहन, लइ जाइत है। हे जीजी, लगे हाथ मनई मुँह से निकरा, लइके भागी चलो। जनते हो अपने घर में भीड़ भत्तवान जुटा है हसाइत। कैसन भीड़ भत्तवान जुटा है? तोहरे घरे कोनो प्रोग्राम है का? तो ना हो एक बोरा और तूरे आई, हमार खरीदिन ले तोहरे घरा वाले टमटरवा। अरे हाँ, टमाटर टमाटर के काम लगबे करी काम काजी घर मा। अरे उ दुआंगे करा ही आवत ही, हमरे बड़ी सासु का पतुआ है। हमरे बूढ़ा तीन जनी देवरान जेठानी सासु हई, तो जौन सबले बड़ी ही उनका पतुआ है, आवत ही बा दुआंगे करा ही। ए, तोहरे लोग छेदी काका घर का हुआ का? वनही घरे तीन बुढ़िया ही आपस मा देवरान जेठान अभी जियत ही। सही चिन्हे, सही चिन्हे मनई। अरे उ जौन तीनों बुढ़िया हैं आपस मा देवरान जेठान, उ हमरे लोग के देवरान जेठान लागे, तीनों सासु अभी जियत ही, तौने महिया जौन सबसे बड़की ही, उनके पतोहिया का दुआंग आवत है। तब तो अब जात हई छेदी काका से घर ही भेंटा के तोहरे लोग का रहन दिया। वह तो हमार पुरान चिन्हार हुआ। न जनी केतना दाई कहूँ मिला है तो अपने पतोहन का मने तोहरे लोग का बुराई हमसे करे यहाँ। चल के अब बताइत है कि एक टोक गायन तो कौन गुनाह किहन। ओकरे बदले मा तहार पतोह लोग हमार एक झउआ टमाटर लइ लिहीं। अरे बपैया, अब का होई जीजी? आ चल बउरहिया, का होई, का एतना नाई डरावा जाई, जो डरा उ मरा। चल हाली हाली लपकली, कोनो डर नाई है, जैसे कहिया वैसे पइहा, बतावा नाई जाई कुल। चली बाऊ घरे, आज एक देवरानी और हमरे घर मा आवत ही। देखी बड़को सासु कैसन अपने पतोह के साथ निबाहत ही। या बच्चा, दुल्हनिया, या पतोहिया, पी ले, हले पानी पी ले बच्चा। या बड़को, ऐसन करो कि दुल्हनिया के गोड़वा मा करिया करिया डोरा बांध दिहो, नाहीं नजरा वजरा जाई। अरे मझिलकौ, अरे हम उहे कहे वाली रहन कि बड़कन में ठु कौनो डोरा वोरा गोड़वा में बन्हाई दियो अपने पतोहिया। अरे जौन ललकनी बा गोरहरकी जुल्फहिया, वसे 100 गुना सुन्नरी पतोहिया आए बा, देखतिउ नाई, हमें फाँकी ऐसे बड़ा बड़ा एकर आँखी बा। हाँ, यो गोरहरैया देखो, अरे कुलिन से उज्जरी आए बा, जेतना पतोह है आज तक रेंगी है हमरे घर मा। या बच्चा, हलो पी लियो, देखो, हम सबले बड़ी सास हुई तहार सगलकी। अब मझिलकौ, छोटकौ, दोनों जनी और बैठी ही। हमरे देवरानी जेठानी मा सदा निभा है, कब्बो टिन्न फुन्न मुँह फुलौवल नाई भा है। हमरे तीनों बुढ़ियन का व्यवहार देखि के जौन हमरे दखिनहिया, ललकी, मोटकी, पछुअहिया, चौर मुसुक्कनवा, कुल पतोहिए हईं, जरी मरैली। हम पानी नाई पीबे। कि तो ठंडा वंडा मंगाई दो, माजा चाहे मेरिंडा। का होई हो मझिलको छोटको, पतोहिया कहती बा पानी नाई पियब, ठंडा पियब। अरे तो नए जुग जमाना क पतोह ला हिउ, तब कौनो जरूरी है पनिया पियाए? हमरे लोग का पतोह कुल उतरी रही तब पानी खाली दे दिया, अगर हम पी लिहे रही। पुरनकिन का जस मन होए तस उतारा गया, अब नौकिन के दाईं जौन कहें तौन करे के परत है। अरे अबहीं महतारी बाप छोड़ के आए बाय, निक निक खवाओ पियाओ तब भुलाई सबका। का भय अम्मा, अभी नौकी दुल्हनिया, आए दादा, तब से बेचारी पानी नाई पीस। नाही, या बड़की पतोहिया, ठंडा मांगत ही छोटकी पतोहिया। हो देख रे ललकी दखिनहिया, हमरे लोग आए रहन, दही घोरी का रस पियाई दिए रही रे, और छोटकी कति ठंडा मिरिंडा हेरत ही। अरे हमारे जिज्जी, अरे चढ़ावे दो, खोपड़ी चढ़ावे दिया, एक दिन देखो। हाँ दादा, बड़ी खर्चीली पतोह आई गई, पहुँचता ही रुपया खाल करावे लागी। अरे चुप रहो दखिनहिया, देख आगे आगे होत है का हो। ए अम्मा, तोहरे लोग दुल्हनिया देख के मुँह देखउवा देत गयो कि नाई अबहीं? काहे, तोहरे देख के दिहू का? के जाने दादा, सासु न देखे हुए, इनके लोग पहले में देख के बैठ गए हुए। कुल में आगाही मारे लिए हूँ, मार लिए हुए। वह हमहू के लागत है। अरे अम्मा, कै दाईं देखबै? गौने के राही आ रही तो देखे रहन, अब दोंगे के राही आही तो फिर मुँह देखउवा दी। अरे तो क्या जबरदस्ती करत है, ना दियो। हमरे लोग तो भाई दोंगो के राही आए बा तो दिया भाई। हो देखो जीजी, हमरे लोग गौने के राही आ रहन, फिर दोंगे के राही आ रहन, तो दोंगे के राही आ रहन तो बूढ़ा लोग कहीं एक दाईं देख चुकी है, का दोबारा देखी? हाँ दादा, हमरे हुआ से। ओहो देखो, नौकी पतोहिया दुई दुई दाईं देखी हैं। अम्मा, ई दुई अखिया है, तीन अखिया है, चार अखिया है, नाई चली। अरे मने हाथ पकड़ लेबू हमरे लोग का, जौन नाई चली। दुनिया भर लइके आए बा, तोहरे लोग का लइके आए रहू? हाँ, जाति कही जौन मोटकी पतोहिया बा हमरे, ई तो पलंगा लइके आ रही, पलंगा, पलंगा। ना वकर कहूँ पावा पाटी देखात ना बाधी। हाँ, और का बोला हऊ जौन ललकनी बा, हऊ घोंघटारी दखिनहिया, एन्हरे दोनों सिंगल बेड लइके आए रही। अब बताओ, ई बेचारी डबल बेड लइके आए बा, चाहे घर भर सूत जाओ। पी ले रे पतोहिया, एक घूंट पी ले बच्चा, मुँह सुखात होई। अरे रहाय देव बड़कऊ ना, जबरदस्ती ना करो, अभी माई दादा खोसात ही बेचारी, नई नई आए बा, केहू घर उतना ना नीक लागी अभी। हाँ दादा, दरी छोड़ के आए बा दूसरे दरी। अच्छा ठीक है, तो अब्बा मंगाई था बच्चा, तहार ठंडवा तब पियो। कहो अम्मा, हमरे लोग के जमाना में ना, जवन जस चलत रहा तसा रहन। अरे अब तो पनिया हऊ ठंडा करे वाला मशीन लाए बा पतोहिया हमार, कपड़ा धोए वाला मशीन लाए बा, अउ का बोले, ऊ सोफा सेट लाए बा, बैठ बैठ खाना खाए वाला, डाइनिंग टेबल बोला है। या नहीं करना, हुआ जानत ही लइका ना आए रही। आ दादा, जे बड़े घर का पतोह रहत ही ते डाइनिंग टेबल वेबल लावत ही जीजी खाना खाए कत्ती। अउ का बोला, मिक्सी लाए बा, जौने मसालावा पीस जात है। ले अब हमरे घर में सिलौ लोढ़ा काम नाई लागे, तोहरे लोग का आराम होई गए। दुनिया भर सामान ला हमार घरा भरी गए। मारे गर्मी के जान जात है, इतना केहू के दिमाग में नाई आवत है कि बेचारी दुल्हन बहुरिया भी नई नई आए बा, कह दी जा अपने कोठरी में बैठो। मरी था गर्मी आई कर, पकड़ी पंचायत करे ही। या नौकी दुल्हनिया, ठंडवा मंगाई दी हम तोहरे जेठऊ से, मने अपने दुल्हा से कही का है? पहले तो गर्मी के मारे जान जात है। अरे पतोहिया, अब हम बियाना लइका आई था। हाँ, सुता रे तनी खाऊं के दिया जावा, सरी पारी गर्मी आनी होई। हो देख रे ललकी दखिनहिया, बूढ़ा लोग बियाना हो कि यहाँ पतोहिया करिए। अरे हमारा जीजी, अरे दुनिया भर दहेजवा लइका आए बा, अन्हराई गई सब है। भत्तो रे बउरहिया का अन्हराई गई कि और देखाए लाग रे। या जीजी, हमरे लोग ढेर लिबिर लिबिर चिपिर चिपिर नाई किहा जाई, लाही तो अपना कत्ती। काम भरे के बोला जाई बड़ मनैयस। ई नाई कि दुनिया भर दहेज लइका आही तो चिपिर चिपिर चली, मीठे मीठे बोली वनके बगले ठाड़े होई कौन से। अब यह समझदारी के बात दखिनहिया किहिस। सुनत है ललकी, भले ढेर दान दहेज लइके उतरी ही रे, जौन हमरे लोग के जमाना में जैसन आटत जूटत रहा तैसन माई दादा दिहे रहे, जौन जौन चलत रहा, दबा नाई जाई। अरे तो का जीजी, दबे के मतलब फौजदारी थोड़ा ना करे खाए कि मारू आरू करबू? भक बउरहिया, ऊ कुल हम नाई कही था, ई कही था कि वतने बोला जाई जतना चलाए, बहुत मीठे मीठे बोल के लिबिर लिबिर नाई किया जाई। बस मुताब भर, ना बहुत टेढ़े बोला जाए ना बहुत सोझे। हो जीजी, अरे हमहू से गोरहर आए बा नहीं, वही नाते तो घमंड होइगा बूढ़ा लोग के मारी पकड़ी उता नहीं। हे ललका जीजी, लेकिन तो बहुत चाहे जौन हुए, तहार रिकॉर्ड तोड़ दीस। पूरे घर में सबसे सुंदर पतोह तुही आए रही, सुनरकी सुनरकी कहात रही। अब तो बहुत तहार जगह छकाए लहिस, अब सुनरकी पतोहिया उहे होइगा। आ का नास भाई, तू तो औरो टेंशन दिहे डारत हो। कहो जीजी, सही बात है, इतनी सुंदर हम मानी रहन, चली आए हमारी काट तोरे। अरे तो का कत्ती का करबू? बिहान का अपन पतोह लौती तो अपन पतोहिया ना अपने से सुंदर लौती हो, तो उ नहीं तहार रिकटवा तोरती। हे हाँ दीदी, भुलाए गन। ए, अरे का तोरे ठाड़े हो, चल के बखीर वखीर बनौती हो नहीं? ए अम्मा, आज तो बढ़िया लगन का दिन रहा, आज भीतर छुआए दिया रहा दुल्हनिया क। अरे मने अबहीं डोला पर से उतरी जुरते भीतरे छुआए उठे हो। हाँ, मने इतना खचली भर का करे है, करो धरो सब है, वका चार रोज आराम कर लेवे दो, नई नई ही, ओकरे बाद तो करे जिंदगी भर है। अच्छा ना, छोटकी उतना काम धाम नाई करी, दुनिया भर लेके आए बा। घर में इतना आराम का चीज कुल लई आए बा, इस्तेमाल करो और तोहरे लोग बनाओ बनाओ, खवाओ आओ का बढ़िया बढ़िया। ना सिल लोढ़ा काम लागी, ना हाथे से घंटा भर जौन कपड़ा रगड़त रहे ओकर काम लागी। कुल तो वतन दइ दिहिस। मशीनी में कपड़ा धोइबू ठाढ़े ठाढ़े। नल के खौलाल घुमतावत पानी पियत रहू, अब ठंडा ठंडा पानी पिए पइबू। घंटा भर खड़र खड़र पीसत रहू मसाला रगड़ रगड़ सिर पे। हो पुट्ट से पीस लेबू, तनी घरी में खसी लाए बाय। अरे अम्मा, कै दाईं उहे दोहरइबू, सुन लिहन। हाँ, हम तो कहन कि बढ़िया लगन के दिन है, तनिक करछुलिया से उहे गन्हिया लगवा दी दलिया में और का, छुई लेती जानो होई ग भीतर छुई लिही। अरे अगर मान ले हमहू ललकी दखिनहिया कुछ बेराम आराम होई जाइत है घर मा केहू, तो तनी भीतरा हले लायक रहती और का। यह ललकी दखिनहिया, बाऊ भीतरो हाली नाई छुइहैं रे। आ जिज्जी वा लइका आही बा, उनका दुलार हमरे लोग से हरदम ज्यादा रही, चाहे देख लिहो। हे, अब्बा हम कही था बूढ़ा लोग से, हमरे लोग का काहे तब जल्दी छुआई दिहे रही। हाँ, कहो, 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 कहो दखिनहिया, तोरे ही मान का है, कहो। कहो बूढ़ा, हमरे लोग तो दुलहिन बन के आ रहन दादा, पीठ पीछे में जुरती ना छुआई दे रहे भीतर। हम तो दादा जौने दिन दुलहिन बन के आन वही दिने गइन गान्हिन तड़का उड़का लगवा के दाल छुआई भीतर। हमारा तो अरे तो तोहरे दुई जनी का तो का हमार नाई, हमहू क तो पीठ पीछे में छुआए गा रहा। तोहरे लोग का जमाना रहा, नैहर में बनाए रहू, खाए रहू, जानत रहू, और अपने नैहरे एक काम नाई करे बा तो का जाने। ओ, अभी लड़किनिया देखा परसलिया गवा गए रहा, तौन पूछा गए तो ये नहीं अपने मुँहे कहीं बैठी है, चाहे पूछ लियो, कहीं हमको सब काम आता है। अरे उ कहाई दियो, कुल बिटिया ऐसे पूछो तो कह देती। तू जेठ बड़ी पतवा है, आए रहू घर मा के ओरियंगा ना आई रहा, तो तुहा हालिस छुआ उठा रहा, आपन करो संभारो। भाई अगर ऐसे देख के जरबू तो हम अलगिया लेब। पतोह लइका अलगे बनावे खाए लागब रह जाबू। हमरे तीनों बुढ़िया वही में हो जाब छोटकी माँ। कहियो हाथ गोड़ दबा वाली मशीनियो उ लई आई, हमरे लोग के सेवो होई। चलो और ये हमरे आपन आपन काम देखो ना, हमरन के अब बेकार होई गवा गए इनके लोग के नजर मा। आ चलो जीजी देखो आगे आगे हुआ था का, का हुआ था? वनिंग मनिया माँ यहाँ और का। हाँ दादा, बड़ तो बड़ दुनिया भर लइका उतरी ही तो उनका कदर हुआ करी। या पतोहिया, देखे केतना देखे जरत ही तोर देवरनिया जेठनिया। होशियारी से काम लिहो बच्चा, नहीं, नहीं हयू। हाँ दादा, तू अपने हाथे नीक निउर हमरे लोग का बनाओ खियाओ, हमरे बुढ़ियन का मुँह कुछ होई गा है। उहे पूरी सोहारी के अलावा उन्हन के और कुछ ना आवत। ई तो तीनों बुढ़िया जीव का जंजाल होई गई। पानी कहाँ सब हिन तक जियत रही। का कही दुल्हनिया, कुछ जैसा बोले है। कही थे कि फोन करके हमरे दुल्हा से आप लोग कह दो कि लइया में कोल्ड ड्रिंक को हम पी ली। हमरे मारे गर्मी के जान जात है। और चाहे जे केहू आ जाए, इतने देर तक हम केहू के लगे ना बैठावा करो। तुरंत चुपाई मार के कह दिया करो, दुल्हन जा अपने कोठरी में। नीक कहे पतोहिया, नीक कहे, बहुत अच्छा। तो जाओ अपने कोठरी में सुताओ ना बच्चा, जाओ। अब तुअर ठंडा मंगवाई था पतोहिया। हाँ? या दादा, ई गोरुआ हंग माई कहाँ से फाट परी? कहा हो गोरुआ हंग माई, अरे कहो हाल चाल? सब बढ़िया भाई है, कहन जाए तनी तहार पतोहिया देखी आई। अरे हाँ, तो मने अभी झोरे झार आयु कि कुछ लइका आयु देखा है? अरे जरूरे धरे हई, 10-5। ये अब 10-5 का जमाना है, 10-5 मा के पतोह देखत है। अरे 101 चाहे 51 लाए होती। अरे भली भा कौन मेरे है, मने कही कह लिया बू। जौन हम तोहरे क दीथे तौन तू हमरे का दे रही तो बदला हुआ। अब ही हमरे गोरुआ मेहरारू के मने देखियो नहीं। हमरे ऐसा रहा कि सोचन मने वो रहन ना सुने मिले, हम तहार पतोह देखे चली आन। अरे दादा, चलो देख लियो का करे खाए। हमहू मौका निकाल के कहियो तहार पतोह देख लियब। जवन अगवा तू दिहे रहबू, उहे पिछवा हम तोहरे के दई के देख लियब का करे खाए। सोना देबू, सोना देब, चानी देबू, चानी देब, कुछ नाई देबू तो कुछ नाई देब। बताओ ले हाल, कही का मांग लेती हो देखवावत ही। हमार पतोह अबहिन तक नाई देखे गई, हमरे साथ चली आन इनके देखे। हे बड़की अम्मा, ये दुनिया का बनी बनी, बता दो तो समझ जाई करी। अरे जाओ मझिलको छोटको से पूछ लियो, गोरुआ है माई देखा यहीं जाए थे पतोह देखवावे। चलो हो जीजी, चलो जीजी, चलो दादा, उनके लोग के लगे जाओ तो कहीं इनसे पूछो, इनसे कहो तो कहीं उनके लगे जाओ। आओ रे ललकी दखिनहिया। तोहरे कुल है पतोहिया कमियाड़ा ही नहीं। अरे तो नौकी अबहीं काव कई के देखाई दिए। एनहू लोग ऐसा ना कमियाड़ा होई गई हैं। खटात खटात खटानी है तब कमियाड़ा भई। आओ तुहाँ अपन पतोह देखाई। डोलो तो यहाँ से परपंच बहुत करत हो। चलो दादा चलो देख ली छुट्टी मिले। या पतोहिया, देख हमरे गाँव खोंगरुआ है माई। तो का देखा यहीं रे पतोहिया, तनी घूंघट घूंघट पहिलवे काहे बैठी रहा करू, तो पहिलवे मुँह परवस दिहे। अरे जानत हो गोरुआ है माई, अरे हमरे पतोहिया इतना लइका आए बा, इतना लइका आए बा कि पकड़ पूरा घरा भरी गा है। देखत ना आए हो कितना जेवर गहना लिए सही, जोड़े जोड़ा लाही, डबल डबल कुल पाए बाय। तब तो बहुत पायु हो। तो का जाने रहो जोड़ा जोड़ा। पतोहिया घुंघटो उपरैबू का, कढ़ले ना रहियो। देख लियो हो गोरुआ है माई, देख भयो। अरे तनी और सुतारे निहारे दियो, हाँ हो गोरहर ओरहरी बाय। अरे ई तो तोहरे जौन ललका बोला वनसे 100 गुना सुंदर ही हो। हे पतोहिया, देख मन में कह देना कि देखो नजर टोना ना लगायो, बड़ी नजर ही टोना ही बुढ़िया ही है हमरे गाँव के। मनम कह दियो, मनम कह दियो, देखो नजर टोना ना लगायो दादा। तब ऐसा नजर ही टोना ही का करे लेके आवत हो? बहुत बड़ा बड़ा अखिया बाय, जबकि तोहरे घर में जौन ललकी पतोहिया तोहरे ही, इतना सुंदर अखिया उनका ना आई है। इनका भौहिया बहुत बढ़िया सेट है, करिया करिया, पातर पातर। को हो गोरुआ है माई, मने पतोह देखे आयु कि जौन पहले से आई उन्हें बिचकावे हो। अरे चुप रहो, चुप रहो गोरुआ है माई, कुछ ना कहो, जानबूझ के छेनी हुमासत ही, झगड़ा करी, लड़ासी बाय। इनसे सुंदर अब की आएगा ना, हिना ते देख के जर मरत ही। हाँ हो फुरै कहू, सही बात है, ऐसन कबो तोहार ललका पतोहिया बोले नाई रही हमसे। हाँ तो अब बोलत ही, सुनो। का भय? का भय? का ना बेटवा भय ना बिटिया। तोहरे लोग खाना पानी बनावत रही तो का चली आई हियाँ? अरे जीजी, हमार है नहीं, पल्लवा क लंगिया आलू आने। तोके सुनित है, गोरवार माई कहती, अरे तोहरे ललका पतोहिया तो लाख गुना सुन्नर ही हो, ललका से अखिया सुन्नर है, ललका सुन्नर भवैया है। अरे तो पाही सुन्नर तो सुन्नर लइका चाटा। बकिर तो अब उनके आगे हमरे लोग का कदर कम ना करें वतने, वन्हन जितना मात उतना हमरे लोग का मुहाए ना। कहाँ ऐसन होत है? जब से आई देखती नाई, हमरे लोग का मुहिए कम होई गए। ये का मुँह देखवा लाई हो गोरवार माई? अरे हाँ दादा, उहो जान ली, सुन्नर पतोह ही तो ऐसे चढ़ाइबो करो। ई बात कही ललकनी, बहुत सही बोलिस। अरे गाँव गढ़ी दुलहिन देखे जाए के लगन है, तमाम आही, कोनो अकेले नहीं आही। 10-10 रुपया पूरे गाँव दुलहिन करे के देखी तो ऐसे हुक देख लिया। ई 10 रुपया उपया में हमें दुलहिन ना देखवावा माँ केहू से, हम बहुत महंगी दुलहिन हई। ओ देख रे ललकी, ये महंगी दुलहिन ही, हमरे लोग सस्ती दुलहिन रहन रही है। हाँ जिज्जी, कुल अभी पहली बाजी सुनित अपने जीवन में। का हो गोरवार माई, तोहार पतोहिया तो कहत ही हम बड़ी महंगी दुलहिन ही। अरे तो दुनिया भर लइका आए बा तो महंगी दुलहिन नाई ही, वही हिसाब से दियबो करती हूँ। अब वो इतने अच्छा घर का हो, 10 रुपया ओकरे आँखी लागी। अब बाबू जौन 10 रुपया लाए बाटी, वह दई दियत बाटी, तब बाढ़ मा लाइब तो 151 दई दियब। तब कहो दुलहिनिया से, हे दुलहिनिया, 10 रुपया ला है ना बच्चा, हाँ, बोहनी होई गा तहार, ओकरे बाद मा 151 लाइब दई जा बाद मा। हले हो तोहरे ब्लाउज में धई दिहन, दई दिहो अपने पतोहिया। अरे अच्छा ठीक है, दे काहे नाई देबे, अपना थोरो धई लेब। आओ चलो चली तुहें कुछ बैना बरसार दई दी। चलो दादा। चली आवत ही घेरी घेरी, आधा तो नजरा नजरा जात ही सब है। इतना महंगा फेशियल करा का है, ओका नाई केहू देखात है। ई नाई जानत ही जोहली मुँह मा लागत तोहली कुछ जरहई। ओकरे बाद असली रूप देखिए तो डरा डरा भगिहैं। ए जीजी मालूम करिया बा हो। हाँ रे, हमहू सुनेन। अरे हमारे जीजी, हमार जीव जुड़ाई गा, हमार रिकटवा के तूरी नाई पाई। हाँ रे, हमार ललकनी हो तो हम चाहित है तोर रिकाटना के तूरी पावे रे। आओ चलो, भाग चलो जीजी, भाग चलो, ना पतोहिया सुने ली। ए पतोहिया, अब आज से तोका भीतर छुआई दीत है, अब तक खाना पानी बनाओ। अम्मा, हमसे का खाना पानी बनवाइबू? हमरे कुछ बनाओ ना ढंग नाई है। अरे तो का बा पतोहिया, हम तोका सिखाइब ना। तू चलो कुल उजवास कइके वहीं धई दिहो भीतर, हम बैठ के बनाए डारा करब। ठीक है अम्मा। अम्मा, आज तो सुनित है कि दुलहिनिया बनाई खाना। हाँ बनाई तो, लेकिन तोहरे लोग का हिस्सा नाई। जाओ तोहरे अपन देवरान जेठान मिलके अलगे बनाई लियो, ओकर ढेर खाना वाना बनावे का आदत नाई है। बोलिया, अब गठा, अब बूढ़े जो अब तू आपन दिन गिनो, कहूँ खटिया मचिया बैठ के आपन कुपुथ सोचो, तो तू अब बनैबू तब वो खइहैं जब उनके ढंगे नाई है। आखिर अब यह होई ना। ऐसे का अब तोहरे लोग का मूड़ काहे पिरात है? उ मने दुनिया भर सुख वाला चीज घर मा लइका आए बा, तोहरे लोग का लइका आए रहे हो? हे अम्मा, अउ जौन दुनिया भर का असीन मसीन लइका आए ही ना, कूड़ा कबाड़ा वका कही जात है। कहूँ पकड़ी कोना से ही तहार। अउ तोके जो सुतारा पतोह मिल जाते तो जिंदगी भर काम आवत ही। अरे बड़ी सुतार ही तोहरे लोग, नाक कटायु कुछ नाई लायु। भाग जहाँ से, दिमाग ना खराब करो, बताई देत हई। चार रोज मा हमार पतोह फारवट हो जाई। जे नैहरवा ना सीखी तो ससुरे में सीखी पइहैं अब। तो आखिर काहे तोहरे लोग जरी मरती हो? जाओ अपन अलगे बनाओ खाओ। चल रे ललकी दखिनहिया, जब सोझे कह दी अम्मा ना, तो चल अब अलगा हमें बनावा जाए। हाँ, हाँ, जाओ, जाओ, का सलाह लेती हो? जाओ, जाओ अब करो खावा, आजाद भइउ अपने मन का तोहरे लोग। घंटा भर चिल्लाई ला, पों, पों, ला रे खनवा, ला रे खनवा, तब खाना आगे आवत है। चल रे, अब हमरे लोग बेकार होइ गए ना, हमन का काम ना है ना। आ चली दखिनहा, आ चली, कुछ बनावा जाए। अरे कुछ का, आ चल पाता काटी ला, दाल भेज दी, चाउर भेज दी, बढ़िया करारा, कुरकुरा, चटपटा सोहिना बना खावा जाए। जानत है, ये हमारा कही था कि जानी था कि बूढ़ा का सोहिना बहुत पसंद है। खूब बनवा बनवा खात रही हमरे लोग से। जीजी, खूब नीक नीक कलर भूजी के, सही बात है, चलो खावा जाए। हाँ दादा, वो दिया ट्रेनिंग अपने पतोह के सिखावे गुना। चल, चल, भाग चल, भाग चल, ज्यादा देर रहबे बौलय बाढ़ी। या पटोहिया, अब कबो इनके लोग कहिए ना कि तोहरे मशीन में कपड़ा धोइली, तब तू ना धो दिहो अपने मशीन में कपड़ा इनके लोग का। अपना ले ले आए नाई रही, हमार पतोह लइका ही तो धोइहैं हमा। और सुनो, पनियो ना पिए दिहो अपने फ्रिज में से। अब अम्मा जैसे जैसे सिखावत हो तैसे तैसे करब। हाँ, तो जैसे सिखाई दिहन पटोहिया, वैसे अपने खूँटे गठिया लियो। अब आओ, चलो, तू कुल उजवास उजवास कइ दो, जुहाई दो, वहीं हम बैठे बैठे बनाए डारी। चलल जाए। का रे ललकी, काव कही, काव ना कही रे, लकड़ी कंडा कुल ओराई गए। जौन थोरेक बचा रहा, हम ताला मार दी बूढ़ा लोग। ना हो अपने नैहरे महतारी से कह दी, तो कंडा लकड़ी भेजवाई दिहैं रे। हे हाँ जीजी, तोहरे नैहरे ढीसियम है, चाहे जे चलावत लायो गिराई जाई नहीं। बउरहिया तो ढीसियम का परी है कि हमरे यहाँ पेड़ो पल्लो कमी नाई है रे। मारे लकड़ी के हमरे गांजा रहत है, तापे नाई बरात। हे तो जीजी कह दो अपने अम्मा से, तो के ना होई वहरिया पैसा वैसा बटोरी का, और चंदा लगाई के बाछी के तीनों जनी गैस खरीद लिया जाए एक ठू। वह हमहू सोचत रहन। अच्छा रुक जा, अपने अम्मा से बतुआ ली एक टोकवा। लेकिन तो ललकी अभी अपने अम्मा से बताए नाई है रे कि बूढ़ा उढ़ा अलगियाइ दिहीं। आ जिज्जी, नैहर महतारी से का छिपावा का, कहि दो एक टोक और का करे का। अच्छा रुक जा, तब बताइ दी, अम्मा से कहि दी। Hello, hello, hello. हाँ बहिनी, मोटका, बोला बच्चा। हाँ अम्मा नमस्ते, चीन्हि गए रे? हाँ बहिनी, चीन्हि गए ना, और कहा पुतवा? अच्छा भले हायू, और तोहरे नौकी देवरनिया कैसन ही? अरे अम्मा, नौकी देवरनिया ना कहू हाल, जब से आई तब से दादा बूढ़ा उढ़ा हमरे लोग का कुछ नाहीं सटियावत ही। अरे जोड़क जोड़, अरे अम्मा डबल डबल सामान लाए बाय। ए बहिनी, तब उनका कदरवा ज्यादा होई कुछ तोहरे लोग से। अरे अम्मा, ज्यादा कहत है कि बहुत ज्यादा है। या जीजी, जरूरी बात कइ लियो? या अम्मा, एक ठो चीज कहे के रहा रे। बोला हमारा बच्चा, कवन चीज? जौन हमरे लायक होई करब। अम्मा, तनिक लकड़ी और कंडा भेजवाइ देते ढीसी अम्मा से, चाहे जैसे कहि देते गउँवा में केहू गिराए जात। अरे उ काहे रे बहिनी, अलगे बनावे खाए लागू का बच्चा, बाँट लिहू? ऐसा ना करे पुतवा, देवरानी का त बाँट लेबू, गउँवा भर तोहरे ऊपर थूकिहैं, तोहरे दोष लगइहैं। अरे अम्मा, तो औरा हमरे लोग अलगट्टे अलगट्टे नाई भएन हा। ललकी दखिनहिया हम जानत है, तीनों मिलिन के देखे जरत ही, हमरे तीनों निबाहन। अब वैसा मने वसनाई, वैसा कहि दी जाओ तोहरे लोग अलगट्टे बनाओ खाओ। तो कौनो मेर का लड़ाई झगड़ा नाई भा रे अम्मा, हमरे लोग कहेन चलो दादा बनावा खावा जा, का करे खाए। अच्छा तो ठीक है हमारा बच्चा, हम भेजवा देबा लकड़ी कंडा, बस सझवे भरे हम भेजवा देबा बच्चा, लेकिन कुछ बात बात ना आगे बढ़ाया पुतवा। नाहीं अम्मा, का बात बढ़ाई, क्यों लाठी मारत है? बस यह है रे अम्मा, वो ज्यादा लाही ना तो उनका कदरवा ढेर हुआ था रे। अरे हमरे लोग ना अम्मा, जेठान वठानी लागी वकर, तौन दुल्हनिया कमरवा में जा बोलती नाई बा। या हमारा बहिनी, तोहरे बूढ़ा सिखाए दिए वही कैसे ना बोला वाला। उहे तो कही था अम्मा। अच्छा अम्मा, धरी था ना रे, धरी था, जाई देखी और घरा कुल बहुत काम परा है, बलगे बनावा नावा जाता ना है, सैतिया कुछ सूझत नाई है। हो दखिनहियो चली गो, ओकरे अम्मा के तबीयत खराब रहा, देखा है। हमहू ललकी है। या जीजी, चलो जल्दी दलिया वलिया पीस ली, धई दे तब बाद में बतुआयो। ए अम्मा, ललकियो जल्दी आनी बा, दाल वाल भी है रे, तनी उरुद चाउर केराई दाल कुल मिक्स भेज दिया बाटी, पीस के बस सुन्नर बढ़िया वो बनाई बिरिया, सहीना रिकवा जौन बोला है, ललचवा ललचवा खाब बूढ़ा का। अरे अम्मा, ऐसन पतोह पाही, ओकरे गुने ढंग ना है, कुलरिया खाली सूरत लइके आही। अरे आ बच्चा, काहे सूरतिया लइके आही, चीजियो तो लाही ढेर। अरे उहे मने अम्मा, ओका कुल क्यों कई दिन चाटी रे, तहूँ है। ना दहेज का धन कामे आवत है, ना सुंदरता। जौन मेन चीजिया हुआ था पतोहिया खटाए, उहे कामे आवत है। अरे हमारा बहिनी, अरे हमारा बच्चा, का करबू? होई जौन हुआ था, जैसन चले वैसा चलाई दियो। ढेर ना सोचे सोचे हमारा पुतवा, ना दुबराई जाबू। हाँ तो और रे अम्मा, हाँ? तो का हमरे कानी काहे दुबरा के बड़ा चिंता रहत है। अच्छा धर। अच्छा ठीक है, हमारा पुतवा जाए देखी क्यों ड्राइवर वाइवर मिले तो लकड़िया लदा के भेजवा दी था ना बच्चा। हाँ, हाँ, भेजवा दे हमारा अम्मा। अच्छा अम्मा नमस्ते। जल्दी भाई ना और बतवाए तेरे अम्मा ना, रिसियाए ना। अरे ना है हमारा बच्चा, काहे रिसिया, जानी था अपन ससुरे चेता थियू। धरो हमारा पुतवा। अब्बा अम्मा भेजवाई दी रे लकड़ी कंडा, टेंशन नाई है। चल हमारे जीजी तो कहत अरे नैहरे लकड़ी लाना रहा, हमरे नैहरे तो पेड़वे वेड़वे नाई है ढेर। अरे तो काहे तो टेंशन लेत है, जहलिक हम जियब तहलिक तोन्हन का नाई दिक्कत होए पाई। चल। हाँ चलो हाली से मिलके कह लिया जा हमरे दोनों मिली। बूढ़ा सिखावे अपने पतोह को। अरे हमारे जीजी खूब चुर चुर का निक्का बना है। तू एक ठे चीख ले जीजी, कौन कहिए बूढ़ा उढ़ा खइहे कि कह दिया जुठारी जुठारी बनावत ही। अरे तो तोरो कहबो कोनो गलत नाई है, लेकिन तो आदतिया उहे पड़ी गए है ना कि दादा भीतर नाई जुठार जुठार बनावे खाए कि वही खाल करो बनावा करो। अरे हमारे जीजी एक ठो खाए के देखा, बहुत बढ़िया बनाई हो। अब यह तारा आदतिया नाई निकला, हम तो चिखवाई दियो ललकी चीख, ललकी चीख। हाँ देखो रे दादा, अरे खूब बढ़िया भूजत बा धीमे धीमे। ओकरे तो सहुरवे नाई है, जवन 10 साल 5 साल और जिए को हो नाई जियब। एन्हरे रही तो खवावा करत रही, ई कुल तो अपने करब तो पाइब नाई, मुँह कुछ होई जाई। कहो जीजी, कैसे बना बना पहले अम्मा लोग के अगवा ले जावा जा नहीं? अब हक बउरहिया देखे ना है, वही दिना कहत ही 20 हाँकर गोहराई चिल्लाई, तब कहूँ लेके आवत रहो तोहरे लोग। और यहाँ जैसा बनाई तैसा कही है, दखिने हे लै जा रिया, हे ललकी लै जा रिया, जही केहू आगे पड़े तही से कहि दी लै जा अम्मा, अम्मा खाए। आ कहाई दियो जीजी, होई सकत है वैसे रिस्के ताव कहि दिए हुआ, मनम तो बुझते होई हैं। अब जब कहि दिही तोहरे लोग अलगट्टा बनाओ खाओ, हम अपने सुनरकी छोटकी पतोहिया के साथ बनाई खाए, तो बनाए खाए दे, का करे खाए। हमन वैसा है ये है कि हमरे लोग के जीव नाई मानत, टेंशन में है, ज्यादा टेंशन वैसन ना लेक चाही। अरे जीजी, जियरा नाई मानत, हो ना कहा दादा, सग्गा सास हुआ, तीनों जनी देखत ही देवरान जेठान आपस में बूढ़ा लोग में कितना निभात है। बकिल तो सिखाए दिही, हमरे लोग मनाए निभाई दिए थी। ई तो कहू, तय दखिनहिया वसना है कि केहू के बाती में आई जाथे, उहे छटको भराई। या जीजी, अभी घनवा उतारा और लाओ दूसर लपेटी। बाप रे बाप, ई दुई मिली केतना खाए डरी है, उतना कुल बनाई, तो के उतना बकियो है। होई दादा, ललचाने कौन फायदा है, जब मिली है या नहीं। या जीजी, हम तो कही था हाली हाली बनाई हो, आओ, आओ, चलिए ना, का जाए, कि वह का ओरियात ही। अरे छोटकनो। बउरही भई, वह का ओरियाही, वह कहत ही हमरे ढंगाई नाई है। वह बूढ़े कुल करत होइहैं। वह मने कम से कम देखा सुना तो जाए, मौका पर ये बोले लायक तो रही। हे हाँ, सही कह रिया है। हाली से लपेट है गनवा उतारिए बना, चला जाए, चला जाए। अरे ई का रे पतोहिया, तोका कहन कुल आइटमवा में से उठा ला, त कुल आइटमवा ला के ही धइ दिहे, मने कुल जुठार गए, कुल जुठा होइ गए। ऐसो कहूँ होता भी दोनों बुढ़िया बकिए ही मंतर माला लिहे ही। आपे तो कही हुआ कुल उठाए ला, तो कुल उठाए लान। अरे हम कहे रहन कुल आइटमवा में से थोड़ा थोड़ा उठाए लाओ, थरियावा मा कहे रहन, तू तो ला के ऐसे पूरा खटिया पकड़ाई दिहू। एक तो बनाई चोनाई नाई है, मरी मरी बनायन है, और दूसरे तोहरे परस के खवहू ढंग नाई है। हम बूढ़े जो अब कचाई चुकन, हमरे मान का नाई है, तोहरे साथे हमार निबाह नाई है। ई बाऊ सुरतिया देख के तहार नाई हमार पेटवा भरी। तो अपने तो लागत है कुल गोड़ी हमार तू। देवरानी जेठानी के बीच में रही होई तो अब तक सीख लिए होई बनावे लागित। हाँ, हाँ, बहुत सही। का भई अम्मा, जुठिया होई गे खनवा? हे हाँ हो, दुल्हनिया पूरा भंडारवे लाग खटियो धई दिस। ना होए अम्मा ना, चार ठो सहिना लई आई। अरे खूब बढ़िया चटापटा बनाए है। अरे तनी काम वाम पीसी के, अरे बहुत बढ़िया है चुर चुर के। लई आई चार ठो, खा पानी पी लियो। हाँ अम्मा साफ है। अरे हम जानी था तोरे ऐसा ना करते, सफाई से बनावत हो। बना बनावा पावत रहन, खटिया बैठे बैठे खात पियत रहन। हमार कुल बड़बड़की पतोहिया हमें केतना सुख मा बोरे रही। हियाँ ये हई चार दिन का, यहाँ ही ठेंगा देखा चली जइहैं दिल्ली बम्बई मर्दे के साथे। हुआँ जाके अपने लड़कन बच्चन मा खोए जइहैं, पुछिहैं नाहीं हमें, खाली कोटा पूरा करिहैं, मम्मी कैसन हियो। तू ढेर लइके आयु ना, धरे रहो अपने छप्पर पर, हम अधमरी होइ गएन। हम तो ऐसा नाहीं रहन, अपने सिखायो पढ़ायो हमें। बात तो सही है अम्मा, सही कहत हियो। नई नई दुल्हिन उ चीज होत ही कि उन्हें जैसे जैसे जौने जौने सांचा म ढरबू वैसे वैसे वही सांचा म ढारत जइहैं तोहरे घर मा। और तू मारियो जेठनिया यस, जेठनिया वस, ऐसन भरी उन्हें बतुआए बतुआए कि वह हमरे लोग का पूछत नाहीं, देखत ही तो मुँह घुमाए लेत ही। तोहरे जीते ऐसन करत ही, मरे के बाद तो और नाहीं पूछिहैं हमरे लोग का वह। अम्मा देखो, तुहें दुख पाप नाहीं लेके रहा मूड़े पर अपने। केहू का कुछ सिखावे पढ़ावे के नाहीं चाही। जौन जेका जैसन जेकरे दिमागे में आवे वैसे वैसे ते चले घर मा। मान लेवा नई नवेली दुल्हिन उतरी रही तो तू उन्हें इतना भरी डारियो, इतना भरी डारियो। हाँ, उन्हें तो अपने दिमाग से चल ही नाहीं दिहू कि उन्हें अजमाओ कि वह कसही। उन्हें अजमाई ही नाहीं पायू, उल्टे अपने कहि डारियो जेठनिया यस, जेठनिया वस, अब वो पूछते नाहीं हमरे लोग का। अरे हाय दो जीजी, नाहीं पूछत ही, हमरे लोग गरीबिये काट लिया। अरे सुनो, सुनो, हे पतोहिया, आपन जीव ना छोट करू, तनी हेहरिया देखू। हमसे बच्चा बहुत बड़ी गलती होइ गए। दुई कवर देत रहू, खात रहन, जांगर लागत रहा, हमरे बच्चा अंदर अंदर तांवर आवत है। मरि गए नन्हे हम सिखाए सिखाए। देखत ही जेठानी लोग, हमरे मन मा कब्बो ई कुल नाहीं रह जौन अम्मा कहत ही। हमहू सोचे रहन कि बेह थोई के जाब, दुई चार रोज सबका बनाए खवा दिया करब खुशी मन हगे, ओकरे बाद चारे दिन कत्ती हम्मे गाँव अवही के रही, दुई चार रोज कत्ती जाल करब, नीक नीक बना खवा के अपने राही निकर दिया करब और सबके नजर मा नीक बन के रहब। अच्छा, तो ई कुल मन मा फूटत रहा तोहरे लड्डू कि चार रोज आए के सास ससुर का या जेठानी देवरानी नीक नीक बना खवा के निकर दिया करब। अरे वाह, कि मने जिंदगी भर बाहरे रहा करब, चार रोज आए के मिठुआ के चल दिया करब, हाँ? देखे पतोहिया कितने पानी में ही है। तो उहै तो कहित है अम्मा कि आजकल बड़ी होशियार आवत ही। अब तू झूठे वन्हे सिखावे लागी, जेठनियन का ई न दिहो, ऊ न दिहो, पिए न दिहो पनिया, छुए न दिहो समनवा। हमरे लोग कुल दपा दपा सुना गा, का का सिखावत हो। अरे बच्चा, ऊ देखत ना हो अपने मुँहे कहत बा कि चार रोज का आज नीक नीक बना खवा के निकर दिया करी, तो ई ऐसे आवत ही चार रोज नीक नीक बना खवा के निकर दिया करत, यो खटातू तोहरा ही लोग, जिंदगी भर काम तोहरा ही लोग आवतियो। अब अम्मा तू ही जानो, का अब और कही आगे। अ लइ जा बच्चा, कहि दे का हम नाहीं खाबो अब एकर। तू लाओ, सहिना दियो, खाई हम। सुनो तुहू, दिउनो आँख खोल के देख लियो, हमार पतोह लोग बड़बड़किन कैसन चलत ही, कैसन करत ही। तहार दहेज के सामान हम चार टा बनाई, न वसे हमार पेट भरे खाए। दुई कवर हमार बच्चा लोग बना खवा के हमें दे देत रही, सुकून रहत रहा। दुनिया भर लइके का चली आयु कि तोहरे पीछे पीछे सेवा में सब लागे। जब हम शुरू में आयन है, तो हमरे नजर में ना जेठे की इज्जत, ना जेठानी की इज्जत, ना नंदी की इज्जत, ना देवरानी की इज्जत, केहू की इज्जत सिखायु नाहीं है तू। सरासर गलती अम्मा तहार है, चाहे मानो चाहे ना। जब हमें डरवाए होतिउ कि तोहरे जेठ जेठानी से और पूरे परिवार से बढ़ के घर में केहू नाहीं है, तो आज हम इनके लोग का डराई तो मानी तो इज्जत करित। रहे दो ना अम्मा, रहे दो, दुल्हनिया बहुत बोल दिहु, दुल्हनिया कहबो कोनो गलत नाहीं है। तू ही पहले ऐसन कुछ किहू कि उ हमरे लोग का पटीदार जान के शुरुअन जैसे हालिस घरम। हाँ बच्चा, सही कहू, गलतिया तो हमारा है। तो चलो अम्मा, चलो वहीं खटिया है बढ़िया सुंदर है, पानी से गारी गारी पोंछ दिया बाटी खटिया बा। आओ, चलो वहीं बैठ के दुई ठो सहिना खा पनिया पी लियो। चलो बा, चलो अब, चलो अब तो हम जी जाब, कम से कम 10-12 साल और जी अब। एकरे हाथे खमा खाए को तो हम पाँचों साल ना जीत। चली जाब अपने हस्बैंड के साथे नौकरी पर, वनके वहीं से मीठ मीठ बोल के मिठवावा करब। यह कुल बवाले में हम फंसई के नाहीं है।